कहो बनवारी, अपने सारे को मारत है? ओका बेचारे लड़का का मार के आन्हर कइ दियो तू। मत भंग होइ गया हो एकदम से। बुद्धि विवेक काम नाहीं करत बा का तोहार? मने हम 4 घंटा से लैट्रिन में बैठ के चिल्लाइत है, पानी नाहीं है, पानी चलाइ दो कि तो एक आध बाल्टी पानी दे दियो। सबेरे से दोपहर होइ गयो वहीं बैठे बैठे। ये घर भर सुन के नाहीं तैयार है। ये तो हम पहले बताई दिए होते कि लैट्रिन के अंदर पानी नाहीं है। अब ओकरे अंदर हम घुसर ही गयन, क्रियाकलाप के भयन, और तब ये पूरा पूरा परिवार नाहीं सुने के तैयार है, तो हम का करी? पूजा करी? तू बताओ। 4 घंटा बाद जब पानी लइके पहुँचे है, तब खीस निपोरत है। सत हम वहीं खड़ा होई गए, तो लाग गए रिस, रिस नाहीं थाम पायन, तो लाग गए पितकुअप, तो कूट दिहन धई के। हमारी अम्मन कौनो गलती वलती नाहीं है, एका बताई दीथन हम। और हमरे मूड़े पे धई के ना उतरे कोशिश कियो तोहरे सब। यमहा तो तोहार गलतिया ढेर बिलगात है बनवारी। लैट्रिन वैट्रिन के अंदर जब मनई जात है, तो पहिले मनई पानी चेक कइ लियत है। पानी मौजूद रहत है, तबे प्रोग्राम चालू करत है। तोहरे निहायत केउ नाई करत कि सब कुछ होइ जाए तब चले पानी हेरे। का खरती तू झूठे ओका मार गिरायो। गजब गजब रही बतुआत हो तोहरे सब। मने ई कुल जौन नियम कायदा जौन तू कुल बतावत हो ना, ये आम जनमानुस के लिए लागू होता है, ये दामाद के ऊपर लागू नहीं होता है। मैं दामाद हूँ इस घर का, हम अपने साथ इस प्रकार का ज्यादती बर्दाश्त नहीं करूंगा। बनवारी पांड़े हूँ, हल्का फुल्का आदमी समझ के रखा है हमको? ओका कुल तो चाहे जौन तू बतुआओ, लेकिन बनवारी तू गलती बहुत भारी किया हो। सारे वारे के ऊपर केउ ई मेर हाथ नाई उठावत। कहो बवंडली भैया, तोहरे जीजा हुआ, पानी वानी तोहे दे दिए के चाही कि नाई? बेचारे 4-5 घंटा हुई बैठ के होरहा होई गए, मने भूज उठे वही गर्मिया में। तू पानी लेके नाई पहुँचो, तो गलतिया तो तोहरो डरियात है। काका, हम लीड लगाए के गाना सुनत रहन, नाई सुन पायन हम इनके आवाज, गलती होई गए। कहित हन मुँह मुँह कि जीजा गलती होई गए, हम नाई सुन पायन। ये कुछ सुने के तैयार नाई है, हमें पटक पटक मारिन, हमें बहुत मारिन है काका। ई जब लड़का हुआ लड़कई कई के नाई सुन पाइस गाना वाना के चक्कर में, तो तुहें एक दुई थप्पड़ मार के बात रफा दफा कई दिए के रहा। अभी कौन तरीका हुआ कि मार के दहिया भर कूट डार्यो तू? कि बड़ा बड़का होई के तुहें ई कुछ शोभा दियत है बनवारी? ई बात तो ना जमीन में लागे वाली है ना आसमान में। तू बहुत ज्यादा गलत कर डार्यो है। मने इनके बहनिया पिछले 7 साल से तिसरिया हम्मा मारत ही है, और जब मारत ही तब बिना हरदी दूध पिए हम्मा फुर्सत नाई। वो पहाड़ तो तोहरे सबका ओंठ सी उठत है, न तोहरे दोनों जने यक्को बात बोले के तैयार रहो, न इनके माई दादा, न ये सार अपने बहन के कौनो गलती नहीं है। तो आज हमार खोपड़ाई सरक गई रही है, चाहे तू ही जानो कि हम ओकर बदला लिहन है, और चाहे इनके ऊपर पित कोप लाग या का खरती मारन है। हमार यमहान कौनो गलती वलती नाई है, और ना हम कौनो गलती मानब। ना बात कही दी थे, दोबारा नाई कहब। मार तो दियो हम्मा जीजा, तू जाने रहो, यकर हम बदला लियब भरपूर। जहिया हम बदला लियब ना, तहिया तू भागे के रास्ता नाई पइबो। हमरो नाव बवंडली है, ऐसे नाई परा है। अब चुप रहो ससुर गदहा, बहनोई से बदला उला कहि के नाई लई जात। जब तुम्हें मौका मिली तब लई लिहो बदला, जौन मेर लय पायो। अबहीं चुपाई मार के बैठा रहो। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए हुए तो पूजा कार्टून का लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। ऐसे रोज नीक नीक वीडियो देखे के पइबो।